जब से यह घर मा शादी भवा हमार, तब से हमार करम फाट गवा। ये बपो पुतो, दहिजर पुतो, दोनों मिला कहिन शादी से पहले कि चलो रानी बनाए राखब, लेकिन हियाँ आके देखी त कि नौकरानी बनाए राखे। एक साल बाद ही सीमन के लायक हो जाई। भैंस पड़वाई, ई सार लाखेरा घूमत है, कम से कम 400-500 डेली कमाई, इसे छुट्टी पाई जावे। जब से एकर मादरचोद के शादी ब्याह की है ना, मारिस हमें कचुआ के धैर ही भोसड़ी वाला। सोचे न शादी ब्याह करी त मादरचोदे सुधर जाई, लेकिन सुधरे का, और बिगड़ गवा। जौन कुछ करी तौन हम ही करी, एका नाई बिलगा सानी भूसा करे के। सानी छोड़ दी, भैंस गोरू बान्हा बाद में, देखी भोसड़ी वाला करत का है मादरचोद पहले ही। जब से यह घर मा शादी भवा हमार, तब से हमार करम फाट गवा। ये बपो पुतो, दहिजर पुतो, दोनों मिला कहिन शादी से पहले कि चलो रानी बनाए राखब, लेकिन हियाँ आके देखी त कि नौकरानी बनाए राखे। आवे दहिजर पुतो का तो बताई, बपो पुतो का जहर दई के मारब। ई मादरचोद सौते भई हुई, अगर सौते मिल गए तो कसम से गांड फाड़ देब उनके आज हम। ए बच्चा, पतोहा, कहाँ है? घरवा मा ना, आखिर कहाँ गई? ए, तो घर बहारत ही, यही से पूछिए का पता हुई जरूर। ए बच्चा, सलेंसरौ देखे है? सलेंसरौ देखे गई बाटे? अरे गांडचोदी बोल दे रे, सलेंसरौ देखे है? दहिजरी कुतौ तहार खटिया निकरा, हमसे का पूछत हो? गए रहा रंडी के नाच देखे, कहूँ पिए पाए परा होई, जाओ हेरते हो ना। अरे इतना गरमात काहे है? तुमसे इतने तो खाली पूछने बाकी सलेंसरवा कहाँ है? जा खुदा ही ले, दोनों परनिये वैसे हो। यह परा सार कियान कुकुर घत। ए, सलेंसरवा? सलेंसरवा रे, मर गया भाई, तोहार बिटिया, सूरी तू। सो, सो, सो। अरे मारे दादा, कमरिया तूर दी, कौन भोसड़ी वाला रहा? तोहार बिटिया, तू तो हमें गरीबो। बप्पा। बप्पा? यह का करत तू? अब्बे पटक पटक सार तू यही मार रतिया रतिया तो आज अब्बे। तू खेतवा में कोहा बनावत रहे, बनायो? तो सार खेतवा में कोहा अकेले हम बनाई तो नहीं बिलगात बाटे कि चली बनवाई ली। अरे जबली भर जिंदा हो, जबली भर बनाओ। हाँ, जबली भर जिंदा तबली बनाई। तू का कर बोला, चल घर बैठ के। लाड़ चाटक ना है, बैठ के खाबे। तो तुम्हें सार कब तक क्यों बैठा के खवाई? शादी ब्याह तो बिलगात ना कुछ करे कहीं यहाँ। अरे शादी ब्याह होई के तब चली खेत में काम करी। तब आप जिंदगी में तो ठेका लेके बैठा है ना। जौन भर रहबो, जौन भर करे के परी। जब मर जाबो। सार कोहा चुप्पा बनाए का हो, बिपारा तो संती कोहा बनाए का, अकेल बनाए का है ना, 1 बीघा कोहा। हम ना जब बनावे। जा, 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 भाग, भाग से, भाग। सुअर सारे। गोभी तो अब की हमार तैयार हो गया, बड़ा बढ़िया फूल दिया है। दुइ चार दिन में काट पीट के नहीं बेच दी, छुट्टी हुए, नहीं साँड़ बहल्ला अगर आई गए ना, तो छोड़िए नहीं, जो तौनो खाई के चला जाई। बप्पा। का हुआ हो? कोहा बनाए हैं? हाँ, तो नीक कियो भैया, कोई जग जीत के ना आए हो। अच्छा, यह का करत रहे? आए ना, खेती बाड़ी देखे तो गोभी वोभी फुलाए गवा है ना, का बेचे के प्लान बनाई थे। अच्छा, सही है। तोहरे तो कुछ बिलगात ना खेती बाड़ी काम करे के हियाँ। खेती वेती छोड़ो, तुमसे एक ठो बात कहबे रहे। बता, कौन बात कहा आई? भैंसियो बच्चा दे दी से। हाँ? और पहले से तीन ठो रहीन। हाँ, वो तो है ही। तो सोची थे ला भैंसे बेच दिया जाए। तो भैंसे बेच तो का करेगा, उसे चारा पानी है ही ना है घरे। भूसा भर्री सब खत्म हो गया है। तो हम तो सोचे थे कि ला पड़उआ बेच दी। नाही बप्पा, पड़उआ ना बेचो, भैंसे बेच दियो। अच्छा चल ठीक है, वो सब हटाओ। हाँ। जा तो देख ले, गोहूँ दराव बाटे, हाँ। चोकरा नहीं बाटे, ठीक है? जा दरा ले, ओकर बाद हम पिछवा आइत बाटे। ठीक है पप्पा, जाई। जा, हम आइत बाटे। पड़वा तो है, शुद्ध लागत है पड़वा। मस्त है हो भैया। अरे कोई है हो? हाँ भैया, बोलो। कहत रहनी पड़उआ बिकाऊ हवा? हाँ भैया, पड़उआ तो बिकाऊ है। खाई लो, खाई लो। बिकाऊ है भैया पड़उआ। तो दे डारो, हम ही कहीं यार। तो ले लो भैया, कहाँ रोकी थे हो कि ना लियो? तो कुछ दाम दुकान बताओ। अब अंदाजो कितने लायक है पड़उआ हमार? अरे अब हम कह दी 5000 ले लो तो 5000 ले लेबो। अरे 5000 लायक हुई तो 5000 ले भैया, लेकिन देखो 5000 लायक है। अच्छा बताओ कितना लेबो? भैया हो देखो, झूठ तुमसे बोले नाहीं बाटे। कल यहाँ व्यापारी आ गए, 25,000 देते, ना देना भैया। ना भैया, तो तू ना बेच पाइबो और ना हम खरीद पाइब। तब ना लियो भैया, अंते कहूँ देख लियो। एकदम ला दी था, हम 20,000 देबै। एकदम बताए थे, 24,000 लेबै। 24,000? हाँ। चलो, 21,000 देब, वही लागे पड़वा हाँको, लेके जाई लियो, बयाना लियो। देखो, एक ठो मेरे वंश है, उनसे पूछ ली, नहीं सार बाद में गुस्सा ही आई, झगड़ा करी हमसे। ए, पूछ लियो, तब पूछ लियो। यहाँ। हाँ, पप्पा, अब ई क्या हुआ है? तुम्हार मौसिया हो? बिलगार न ससुरऊ, पड़वा व्यापारी हो आवा है। पड़वा बेचत है? तो बेच दी, का करी, जब सानी भूसा है ना, केउ करइयो नाहीं बाटे। पड़वा दाईं ना है सानी भूसा, और तीन ठो खाद उनका खाती है। तो बेका सही रखे, का करी, कोनो लाभ ऐसे बाटे? नाही बप्पा, पड़वा ई नाही का भैया, दोनों बाप पूत बाजत हो? बाजी नहीं भैया, तू ना समझबो, तू चुप रहो। बेच दो सार, चार पैसा मिल जाई, कर्जा कम दे दिया जा कोनो। नाही बप्पा, ई ना हो सकत, पड़वा नाही बिकाई। तोहार जिद कि हमार जिद, पड़वा बिकाई। ले जा भैया, कई साल बाद दी थे का हम। पड़वा तब ही लागे। ए भैया, पड़वा नाही बिकाई, चाहे जौन हो जाई। ई का है? अरे भैया, नाही बिकाई पड़वा। ना भैया, बिकाई हो, खोलो। अरे बप्पा, तू समझत काहे ना हो? तू का समझी सारे? आ उधरियन का चाह बात के, तो इधर आओ, वहाँ गए। अरे रुको तू यार। रुका रहा भैया। पड़वा ना बेचो, एक साल बाद खवाए पे तैयार हो जी तो अच्छा खासा पैसा दी। ऊ कैसे बे? अरे यार, भैंसी के सीमन डाली तो 700-800 रुपया रोज मिली। ए भैया। हाँ। पड़वा ना बिकाई हो। ई का भैया, बाप पूत दोनों जने बदल गए तुरंत है। ऐसे हमरे पैसा कमाबे। ई का पैसा का अभी? देखो, पैसा कमाए लायक है ई पड़उआ? ई साल ला खैरा है, कुछ करत ना है। हाँ। तो कम से कम पड़उआ रही, 400-500, 600 रोज के दई जाई। ई कवर में भैया, ई कैसे दई जाई? मने ई पड़वा हुआ कि दूध दी? दूध ना दी। अच्छा भैया, ई बताओ, तू पड़वा ले जाके का करबो? अरे हम सोचन ना कि ले जाए, 2 साल खवाई, तो एक आध साल में तैयार हो जाए, तो अपन बढ़िया थोड़ा बहुत कमाई, 200-400 सुबेरे सुबेरे आवत। देखो, एक साल बाद ई सीमन के लायक हो जाई। भैंस पड़वाई, ई साल ला खैरा घूमत है, कम से कम 400-500 डेली कमाई, ऐसे छुट्टी पाई जावे हम। तब भैया तोरे ना बेच पेबो पड़वा। तो ना लियो भैया। रहा दो भैया, जैसे तू कमाबो ले जाए के, वैसे हमरे कमाए के बस। हाँ, पड़वा माना जा सकत बाबू तू। चलो ठीक है भैया, जाइत है, और कहूँ ना बेच पेबो तू, और हम ना ले पाई। हाँ। जाओ, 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 जाओ। जा ले, तनी पानी छोड़ दे, हौदी हम ना है। हाँ, लाई तो पा। अब बिहान से शुरू हो जा, खान की तेज करा कर। बड़वार हुए लाग। हाँ, हाँ, बड़वार तो होता है, थोड़ा ले छोड़ो सानी पानी।